चूड़ी ले लो चूड़ी, रंग बिरंगी चूड़ी, चमकदार चूड़ी, हरी हरी चूड़ी, लाल लाल चूड़ी, खूब मस्त मस्त चूड़ी, चूड़ी ले लो चूड़ी। देखा तो झिनकिया, कुछ चूड़ियन कितना मस्त मस्त चूड़ी लाए हिन, और फिर ठेला पे लाए हिन रे झिनकिया। चलो बढ़िया से ले लिया जा। एहरिन करवा चौथियो आवत, कजरी तीजियो आवत है, और पंचमियो आवत है। ला हमरे पहले से तैयारी कर लिया जा, नहीं तो बाद में नहीं आवत है नीक नीक चूड़ी बिकाए। अबकी देखो कितना सुंदर सुंदर देखाता चूड़ी लेके आए हैं बेचे। देख चूड़ियन कितना बढ़िया बढ़िया लाए हैं। अरे ललका जीजी, हमरो मना कहत है लेवे के, लेकिन पैसा नहीं है तो का करी हम, कैसे ले ली चूड़ी उड़ी? चल बूढ़ा के बुला लावल जा फुसलाए के, कह देवा जे चलो ले दे चूड़िया हमन खरती। तो हमरे सबके मर्दन की कमाई कुल रखा दिन बूढ़ा, तो नहीं लेवे के पड़ी ना। ले लिहा जा, कजरी तीज के चढ़ावा वढ़ावा लागी, फिर पहिनहु के लागी। कहाँ से पावा जी हमरे चूड़िया उड़िया? बाजारे उजारे जाही के नहीं मिली, शायद पानी इतना बरसत है। हाँ ललका जीजी, चलो बूढ़ा के बुला लावा जा, इतना लई दे चूड़ियावा। अरे चुड़ियाइन, ऐसा ठेले पे लेके निकर दी चूड़िया बेचे? अब का करी अम्मा, ऐसा जनबे करत मेहरारू सब पे सेट खरीदत हन मेर मेर के चूड़िया। कजरी तीजियो जो आई हुई हार पंचमी रक्षाबंधन, तो हमरा चूड़िया चले ठेलवे पे। टोकरिया में थोड़े चूड़िया आवत, कहाँ ढेर के आवत हवन चूड़िया। कम पड़ जात, तो आधा गाँव से लौटे पड़ जात अम्मा। मजबूते चूड़िया लिहो, फैंसी ना लिहो, ना चार दिन बाद टूट जात, कह दो फिर से लाई दियो। पक्का में के लेबू ना तो आपन रोज पहिरबू, कुछ दिन चली। काहे तोहरे पतन के चूड़ी बहुत लागत, बहुत फोरत है चूड़िया। फैंसी में के लेबू तोहरे पतन, ओकर चार दिन के बाद टूट जाए, तब फिर कहबू चूड़ी नहीं है हमरे पास, चूड़ी ले दियो। तो अबके पक्के में के लिहो बढ़िया तोड़ा वाली चूड़ी। अरे अम्मा, तू जौन मेरे कहा तू कि अब का कहे। कौन हमरा सब पुरनिया हो गया है, हम पक्की तोड़ा में से ले ले, हर दिन पहिरा जाए। अरे थोड़ा से ले दो, अपन दो दर्जन पक्की चूड़ी घरे अपन वहाँ पहिरा करा जाए हमरे। और सब पूजा पाठ में भूखी प्यासी रहा, पहने के रहा त्योहार में कौनो, तो साड़ी पर के सेट पहिरा जात है, इसे फैंसी वाला। तो हमरे सबके अब तू पक्की चूड़ी पहिरा के पुरनिया बनावत ही लगवे से। कौन मेरी अम्मा जात हरो सब नहीं लागत कि हमार पतोहिया बढ़िया बढ़िया पहिरे। जब लेओगे तो ले लो अपन जल्दी से, पैसा कौड़ी हम दे, जल्दी चलो यहाँ से। हमका चूड़िया हुआ कत्था कलर के, जौन मरून कलर के है चूड़ियावा, गोल्डन कंगनवा है, वो हमका दे दियो, वो हमका बहुत पसंद है, दे दियो। हमका चूड़िया हुआ कम चूड़ियावा दे दो, जौन कुल कलर का चूड़िया है, गोल्डन कंगनवा है, दे दो, कुल सड़िया चल जाए, कुल कलर का है। घर परिवार में रहो तो क्यों बार बार नाई ले दिया था कि बढ़िया बढ़िया बार बार ले दिए। साड़ी पर के सेटे मिलत है, हर समय नाई ले दिए थी। कितना भा चुरियाइन दुनो चुरियावन के? का अम्मा, ज्यादा नाई भा है, बस 1000 रुपया भा है, 500-500 के हुआ सेटा। हाँ? अरे बूढ़ा, एक घंटा मुँह ना पाए रहो, दे दे पैसा नहीं, बड़के दीदी आ जाई हैं, फिर तू हमें सबके बोलबू। अपन देखबे नहीं करू कि एक घंटा हम खड़ी रहन, नहीं कि पैसा लाओ जल्दी से दे दे। इतना तो मिलबे करी जब सेटा लिहा जाई, एमन का मुँह बावत ही अब। ये तो बहुत महंगा चूड़िया दियो, चुरियाहिन, बहुत ज्यादा पैसा ले रही हो। वही से हमरे लिए हरदम में चूड़ी, तब इतना दाम लगा लियो। हाँ, इतना पैसा में पक्की चूड़ी ले लेवे जात, तो जरूर दो चार तोड़ा मिल जात। इस समय का कैसे पहिनत है आपन। लेकिन फैंसी चूड़िया है ना, चार दिन चली, ओकरे बाद कलर उड़ जाए। जितना सुंदर लागत चमकत है, कुल फीका हो जाए। कुल छूट जात रही, हम जाने थे का, लेकिन आजकल के बिटिया पतोह समझबे नहीं करती। बहिनी, पैसा खर्चा करे तो नीक वाला सामान लेवे के चाही कि चार दिन पहिरे फिक्का हो जाए, उजर पजर जाए, उहे वाला लेवे के चाही। अरे अम्मा, अब इहे कुल चलबे करत है, वो पुरनिये पहिरत हन कुल पक्की चूड़ी। देखा तू, पक्की वाली चूड़ी जल्दी मिलबो नहीं करत है, कहीं भी जाए खोजा हाली नहीं मिलत है। हमरा ई सब जनी लावा जात बहुत मुश्किल से मिलत है। अब सब फैंसी वाला पहिरत है, तहे कुल बड़ा ढेर चूड़ी मिलत है फैंसी वाला, चाहे जितना के मिले। अरे अम्मा, ई तो 500-500 के सेट हो, यहाँ 2-2, 3-3 हजार, 4-4 हजार के सेट बिकात है। तुम का जानो अम्मा, अब तुम जिंदगी भर वो पक्की वाली चूड़ी पहिनी आई हो, ओ कुल के तुम्हें नाई पता चली अम्मा। अरे अम्मा, तोहार बड़की पतोहिया नाई देखाई पड़ी, अबकी नाई हिन का? कहीं गई हिन का? वन्ना लिहे चूड़ी उड़ी। अरे हिन बहिनी, हिन घर ही गए हिन खेते, तो कहन हम लाओ इनके दोनों जने के ले दिए। इनके दोनों जने के मर्द कमात है, तो कहन लाओ ले दी। उनके मर्द यहीं रहत है, कमात नाई है, पैसा कौड़ी नाई देता, तो कहाँ से ले दी उन्हें? अब जे कमाए के हमें देता, तेकरे मेहरारू खरती हम ले दिया है ना। उन्हों के मर्द जब कमाए के हमें देता, तो उन्हों खरती हम ले दिया हुई। बहिनी, हम कहाँ पाई इतना पैसा? इनके दोनों जने के मर्द कमात है, इन पतन के मर्द कमाई कैसे हम दे दी पैसा? जब उनके मर्द कमाई दिहे तब ले दी उन्हों खरती। अभी नाई कमात, घर ही रहत है, घूमत खात है, तो कहाँ से ले दी बहिनी? देखियो बहिनी, देखियो हमरे बूढ़ा के कौन मेर कहा थी। जिनके पापा ही खेतिया करत है बहिनी, तो उन कुछ करबे नहीं करत, हमने कहा थी। जे नोट कमाई कमाई देते तेकर बहुत वैल्यू है, आ जे यहाँ खेती करत है, तेकर कौनो वैल्यूए नाहीं है। हम दुआरे बहिनी गोबर काछी, हौदी करी, घारी काछी, ओकर कौनो वह नाहीं है बहिनी, वैल्यूए नाहीं है। देखा तू बहिनी, इनके सब केतना मान सम्मान है। जान परत हमार मान सम्मान कुछ हइये नाहीं है। ऐसा नाहीं दियत है, खेती बाड़ी करत तबे तो खात पियत हिन, जियत हिन, तबे तो बनी रहत हिन घर में बैठी सुंदर बन के। नाहीं करनो दिए तब के पेट भर जाए। अरे खेतवा में करत है हमार मर्दा, तबे तो पेटवा भरत सबके। अब धान गेहूं ना हो जा तो देखी तो का खाई, उ रुपया खइया चबइहैं, इस पेट भर जाए। पेट भर ले अपन, तब जानी पेट भर जाई, ओसे नाहीं अनाज के जरूरत पड़ी। तोहरा दुनो जनी अब खसक लो, से खसक लो, तब मोटकी आ जाए ना तो जान जा, तोहरो दुनो जनी धरा दे, नाहीं खरीदे तोहरो दुनो जनी खातिर। अब हम करकच नाहीं कराई, जानी हो, बहू आई तो करकचे करी। अब लेके जाओ, चुप्पे से धर दो बक्सा में, जब पूछिए पहिरे टाइम I तो कह दियो अपने नैहरवा हम गए रहन तो इस अम्मा हमार खरीद के दिहे रहन। जानी बताए बताए ना, तो जानी लो तोहरे दुनो जनी खातिर कबो कुछ खरीदा बुरे तब नाहीं। अरे बूढ़ा, ले दे, ले दे, अपन तिजोरी ले दे, इन ताला मार दे, हमका जरूरी नाहीं हमें जाने के। तू दुई मेर करत हो ना, सोचत हो कि हम नाहीं जाने था, हम कुल जाने था, लेकिन संतोष हम करत रहन। हम जा दे, संतोष करी हम, उ दोनों जनी छोट हो तो ले दे, दे। ये मेर बूढ़ा करत हिन तो मैं करे दे, भगवान देखत है ना। लेकिन अब तू तो हरा, तू हूँ पे ई मेर के हमरे साथ व्यवहार तू करो, तू बर्दाश्त होई हमसे? इनके दुनो जनी के मर्द कमाए कमाए दिया था तो खरीद के दिया ही था। अब तोहरो मर्द कमाए दिया था तो तोहू खातिर खरीद के दिया ही था। अक्को रुपया जब नाहीं दिए तो कहाँ से हम खरीद देबे? अब इनके सबके मर्द कमाए कुल थोड़ा तोहरे ऊपर लुटाई देबे हम। जाने, अगर तोहरो मर्द देत तो का तुमका खातिर नाहीं खरीद देत का? ठीक है बूढ़ा, जब ये मेर के है तो इनके सबके मर्द रुपया कमात है, हमार मर्द खेती करत है तो धान गेहूं हुआ था। हमहू जाके अपने खातिर के धान गेहूं बेच के अपन खरीदारी करब, सोने चूड़ी बनवाइब, बढ़िया सुंदर उंदर हार हुआ अंगूठी। तब देखी तारे पजन का खाबू, खाए पजन के मर्द कमाए रुपया वा कुल खाए बैठियो, अपन वो रुपया खाए खाए पेट भरियो। अरे नाहीं रे मोटकिया, नाहीं, नाहीं, आ, आ, तहूँ ले ले, जौन अपन तोर को पसंद आवे, वो ले ले, अपन 2-3 हजार के बढ़िया चूड़ी, आ, ले ले, आ, आ तो आ, आ जल्दी से। देखियो बहिनी, बूढ़ा हमरे आई गइन लाइन पे, हरदम में पैसा के वैल्यू दिए थे, हम कबो कुछ बोलत नाहीं रहन, समझत नाहीं, तो हमें पागल समझत रहन, या ना, एकदम बौरही बनाए रहन। अब इन्हें पता चला, धान गेहूं बहिनी खेत में ना हो तो का खाई मनई, खाली रुपया खाई, तू रुपया खाए पेट भरत है। रुपया चबाए ले बूढ़ा, बैठी रहे, देखी पेट भर जात है उनके। कहा तही 2-3 हजार के चूड़ी खरीद ले। अरे बहिनी, हम 2-3 हजार के चूड़ी का करब? जैसे हम पजन खातिर खरीद दीन, वैसे हमरो खातिर खरीद दिया। खरीद देतीन हमें उतना खरीदे, तो काहे हमें कुल, ई कुल कहे के परत? अब बताओ, हम 2-3 हजार के चूड़ी खरीद लिया। कहो बहिनी, हमका दुकान लगावे के है? अरे पहिने ही खाए, हमरो शौक लागत है पहिरे के, तो हमहू खातिर ले दियो। कुल तू त्योहारे हमहू चाहे, हमहू खरीद दिया कर, जैसे सबके खरीदत हियो।